वर्मा जी, एक ठो चाय दियो तो। का हो बिगाड़ू, कहाँ रहे हो? बैठो। ठीक है। कहो प्रधान, ई बताओ कि हम छपरवा में रही भैया? काहे, कौन दिक्कत है छपरा? कब से तोसे कहित है कॉलोनी देवाइ दियो, कॉलोनी देवाइ दियो, मगर तू तनको कान नाहीं करत हो। और तीन चार बाजी आधार जौन है मंगाइ लिहो घरे अपने। कगजा फंसा रहत है ना, तो कौन मेर बन जाए? कहाँ फंसा रहा? अरे वो फंस जात है मने भैया। कइउ मिलक देखे ना आवा, और हमरे दाईं कगजा फंसा रहत है भाई। भाई देखो, सच्चाई ये है कि तू भाई वोट ना दियो रहा, हम तुम्हें बनवाए ना पइबे। देखो बिलान दास, औकात में रहो, वोटे के नाव तो बिल्कुल ना लिहो। कहाँ दियो रहा वोट? कौन प्रूफ है तोरे पास कि वोट ना देना? अरे हमें पता चला, तोहरे घर बगले जो पटीदरवा, वो है बताइस कि ना दीन। वो हरामी है सार। कुछ ना है, रतिया में बतवात रहे अपने मेहरारू कि उन्हें ना वोट दिए खाए। मैंने तुम्हारे घरे क्यों रहा सुना? 5000 रुपए, ओकरे बाद साड़ी पायल ले लो, ओकरे बाद तू वोट ना दियो, तो हम कॉलोनी बनवाई ना बनवाई, जोन करे खुजाओ कह लियो। नहीं बनवाबो? चाह पिए को तो पियाई दी भले, पीबो? धरे रहो अपन चाह, चाह हमें नहीं चाहिए। यह चाह पिया पिया तुम्हारे चापर किहा हो। भाई देखो, दिमाग ना खराब करो, इसे बहुत प्रेशर हुआ ऊपर से, जैसा ही, और दिमाग सनका है ना, मार वार दे भाई। प्रधान, तुसे ज्यादा हमार दिमाग सनका है, एक बात इहो जान लिहो। तो का हुआ यार, होटल चार आदमी के बीच में बेइज्जत करत हो। बेइज्जत, बड़ा इज्जतदार है हो तू। कुछ पदक ख्याल करो। ना देखा ख्याल करा। अब देखो, ज्यादा ना बोलो यार, तू जाओ तो बताई। तोहरे जमीन में बैठा जाई यार। तब बैठा रहो, हमसे ना बोलो कुछ। जाइत है, मगर एक बात इहो जाने रहो प्रधान कि अब तोहार टाइम I गए। टाइम I? हाँ। काव कह लेबो तू? काव कह लेबे? हाँ। अब करब जौन तुहें बिलगाई। ठीक है, जाओ। हाँ। कह लो, जाओ। ठीक है, जाइत है। भाग सारे यहीं से। हरामी पता नहीं कहाँ। फोन लगाई अपने रिश्तेदार वकील साहब के लगे, तब इन्हें प्रधान के बारे में पता करी हम कि का होत है इनके खिलाफ। हेलो। हेलो। नमस्कार भैया। नमस्कार। और वकील साहब, का हाल है? बहुत बढ़िया, बस अपने बतावा जाए। बहुत बढ़िया है, बहुत बढ़िया है। ई गए ना एक ठो काम से प्रधानवा लगा ना। अच्छा, अच्छा। हाँ, कि एक ठो भैया कॉलोनी देवा दे, छपरा में रहित है। तो वो बहुत उल्टा पलटा बोलत है भैया, मारे को उतारू रहा सार। अरे तो का करा जाए बताओ, जस कहा जस करी। तब जैसे कौनो कार्रवाई होई कि प्रधानवा बाच जाए हो? हाँ, है, कार्रवाई है हमरे पास। अच्छा। अगर वो चाहो तो बताओ, सिर्फ डराओ ना बस। बिल्कुल नहीं डराब भैया। हाँ, तो कराए देतो तो बड़ा एहसान मानी तोहर भैया। तो ठीक है, कल चला आओ तहसीलिया पे, आरटीआई दाखिल करवा दी। हाँ। अच्छा, तो हमें बाच जाई हो? अरे बिल्कुल बाच जाए कि उनके खटिया खड़ी हो जाए। बस, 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 उहै हम चाहित है। और ज्यादा खर्चा ना लागी। अच्छा। हाँ, अबहीं तक नहीं जाना रहे कि आरटीआई दाखिल होते। अब पढ़े ना लिखे, हमें वो चीज का पता है। अरे तो यह चीज है ना, जनता का जाने के चाहिए कि जो है आरटीआई दाखिल कर सकत हो। अरे तो पढ़ा लिखा जानत है। अच्छे अच्छे प्रधान के खटिया खड़ी हो जात है। बस, बस, बस। अरे रिश्तेदार हो, कौनो मेर सरियारी करवा दो वकील साहब कि बाच जाए सार तो हम एकदम निहाल हो जाई। चलो ठीक है, ठीक है, कल आओ। हाँ, कै बजे आई? आओ ही 11 बजे। बस, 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 ठीक है। ठीक, ठीक। ठीक है, ठीक है, ठीक है। नमस्ते साहब। नमस्ते। जाइत है रिश्तेदार से मिलके आइत है, तब प्रधान के गांड मारी हम। साला भाई आरसीसीओ पास करावे के पैसा हइये नहीं बजट में, का करी? बिलान दास प्रधान का यही घर है? हाँ भैया, यह घर है बिलान दास के, बैठो। प्रचार करे आए हो कौनो चीज का? मार के गिर जाओ तुरंत। हाँ? प्रचार करने नहीं आए हैं। अच्छा। सरकारी नल का बजट आया हुआ था, तो उसका मरम्मत हो गया, रिपेयर का? वो तो कब्बे ना आया रहा, वो तो मरम्मत करवाए देन, बढ़िया से पानी पियत है, एकदम स्वच्छ। हो गया? हाँ, 120 फुट बोर करवाए हैं पूरा एकदम। तो उसको जांच करना था हमको। ई क्या जांच भैया? के हुए प्रधान ई? चुप रहा यार, चलो। तू चुप रहा, रिश्तेदार हो, क्या जांच? वही जो बजट आया है, देखना है नल सही से चल रहा है, पानी दे रहा है कि नहीं दे रहा है। अरे तो कौने विषय पर आए हो जांच करे? किस नल के बात करत हो? आरटीआई दाखिल भय तोहरे नाव। आरटीआई दाखिल भय है? हाँ। के करा है भैया? अब ओका से हम ना जानी था, भय है बस। आपके नाम से हुआ है? तो चाहे जेकरा हुआ, फर्जी हुआ है, हम जितना काम है सब भाई एकदम तो चलो, दिखाई दो ओका बस। अरे टाइम ना है, हम थोड़ा अलगे जाबे रहे। यहाँ बैठा हो, टाइम ना है? ना ही, हम निकल रहे हैं थोड़ा बलरामपुर के लिए। किस नल के बात करत हो भैया? किस नल के बात? अरे चुप रे बिगड़वा। सरकारी नल। तो सरकारी नल में का भय? चलो, चलो, थे वही जांच के लिए आए हैं, चेक करने के लिए, सही है क्या हुआ। अरे चलो दिखाई दी, एक नल नहीं चलत है, घोंटत घोंटत तू हैरान हो जाबो, एक बूंद पानी नहीं गिरी। यार भाई, तोहरे महाराज वाला नल इतना बढ़िया बनवाए दिया ना, तू चिल्लाया है झूठे। बड़ा सरिया, चलो दिखा दो, एको बूंद पानी गिरत है। चूतिया, तू जा है साहब, उनके मुँह के ना लागो, विश्वास करो, कौनो दिक्कत ना है, ठीक है? नहीं तो उसको जांच करना है, हम लोग को ऊपर से प्रेशर आ रहा है। अरे चलो, हम दिखाई थे हो ही लागे। तो लिख लियो कागजा मा, हुआँ ऊपर के देखे जाई। ना तो हुआँ चल के देखाइबो तब तो लिख लिया जाए। देखो ओखो ना साहब यार, टाइम ना वेस्ट करो, हमरे ऊपर विश्वास करो। ना, विश्वास तो ना करो। नहीं, नहीं, बगैर देखे ना माने हो, चलो हम दिखाई थे। चलो दिखाओ उसको। चलो। पकड़िए एक बैग पकड़। चलिए। चलो ऐसे, ऐसे चलो दिखाई। ते भाग सारे, भाग। काहे भाग? हम जाए के भाई जांच करवा। कब्रिस्तान में घर बनवा, बड़का सरियारी बना हो। चल, चल, इधर चल। कब्रिस्तान में बनवाए साहब। देख लियो, चलो। का देख लिए? बड़े साहब, भगवान। देख लियो, नला देखो। या हुआ? या भंगार घर पर आके रे, मुझे बाबू, 2 साल से एक बूंद पानी नहीं दिया था। चलाओ तो चलाओ दो हैंडल। देत है ना? अरे चला चलाओ दिया, रुपया। पानी दिया था, देखो, चलाओ, देखो, चलाओ, बड़ा सरियारी खो, गिरा था को बूंद? चलाओ, है देखो साहब। हाँ, हाँ, देखो, कहाँ गिरा? बड़ा सरियारी खाए। कब खराब भो हो बिगाड़ू, ये तो चालू रहा। कहिया चालू रहा? आय? कहिया चालू रहा? अरे, यही से पूरा गांव भर कपड़ा छाटर रहे। 3 साल हो गया, बूंद पानी नहीं गिरा, बड़ा सरियारी बना हो तू। ये क्या है ये सब? अरे साहब, विश्वास मानो, ई कौनो इसी खरही गाद दे रहा था, वो खरही गाद दे रहा। गिर जाबो पे। हमार गलती ना है साहब। तहार गलती ना, तब केकर गलती है? सारा गलती यही का है। कौन जरूरी रहा, कौन नला चलते हो दिखाई देते हो? काहे कौन नला दिखाई दी? ते कितना हरामी। जौन हमरे घर पिछोरवा लाग है, कितना तो अपने घर पिछोरवा वाला तो नीके रखबो। चिल्लात नीके नला तो देखेबे। ये सब साहब जौन जांच करो, जांच करो, ये कॉलर वालर ना पकड़ो। लिखो, लिखो, लिखो। का लिखत हो ये कुल? मने साहब रफा दफा अपना काम। कुछ नहीं, कुछ नहीं। तुम झूठ बोले थे घर पे बैठ के। का कहत हो? खड़ंजा उड़ंजा का हाल है? खड़ंजा? हाँ। खड़ंजा बड़ंजा कहूँ कुछ नहीं लागवा। खड़ंजा चमाचम आरसीसी कुल लगवाए हन यार। चलो, वो भी कहाँ आरसीसी है हो? वका ना चलो साहब, दूर पर जाइए। चलो, चलो, वो भी देखना। अरे हम चलो दिखाई थे ही लागे कुल। हाँ। बिगाड़ू तो है, जौन काम करे हो प्रधान। ये जब खड़ंजा बड़ंजा की बात आवत है ना, हाँ। तभी लेबर लगवा के ओका छोलवा दियत है ना, रोटावेटर से जोताई दियत है। बहुत हरामी हित रहता है। चलो, चलो, खड़ंजा भी दिखाओ, चल, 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 चल। साहब, चलो दिखाई। चलो, दिखाओ। चलो, चलो। हाँ। तू का बहुत लबलबान है यार, चुप ना रह। काहे ना लबलबान नहीं यार, खून खौलत है तोहरे ऊपर। देख लियो साहब, 5 साल होइ गए का उजरवा है, देख लियो, ऐसे ईंटा गजवाए देते। से भाई जोरे के चुप रहा यार, फजिलाबाद ना बोलो। साहब, हम कुछ झाड़ ना उखाड़ पाए वो हमार तुम। ये तो पेपर में दिखा रहा है कि हो गया है खड़ंजा कंप्लीट ये। बात सुन लो। बतिया सुनो, चुप। हमार बात सुनो साहब पहले। हाँ, बोलिए। कि 5 साल से ऐसे उजरवाए दी थी, अब ऐसे परा है। हाँ। आपन घर बनवाए ली, और देखा तो कितना बढ़िया टेंट पेंट कराए है, टेंट पेंट कराए के, और वहीं दिन भर कुर्सी लगाए बैठा रहता है। कौनो काम में जाओ तो गुर्रात है। अरे ये क्या है ये सब? ये पूरा आर पार चलो दिखाई अब हमरो सुन लियो साहेब, इसे आओ बताई। ई कलिहे से हम स्टार्ट करवइबे रहे। अब बिचो में आइ गयो, भले पैसो आइ गयो है, तो तनी भर आदमी नाहीं मिलल रहे, तो परा रहि गए रहा। लेकिन पेपर में दिखा रहा है कि कंप्लीट हो गया है खड़ंजा। क्या भाई, है लेकिन ई सब होइ जात ना, पूछो। तो लिखवायो। हेकरे बाते ना जायो साहब, हेकरे प्रधानो बाते बिल्कुल ना जायो तू। हम बात एकदम क्लियर बताई थे, जौन बताई थे। ये हरामी है ना? बिल्कुल प्योर हरामी है, पूरा आर पार दिखाई दी, बिल्कुल जो भूत डाली तब तक का यार, काम करत हो, आराम से चलो, काम नोट करो। नोट करो। हियाँ आओ साहब, तनी भाई, 1 मिनट, 1 मिनट। अरे, वो का कुल काव नोट करत हो, भाई, मिल लिया जाए कहूँ। काहे मिल लिया जाए? हाँ? काहे मिल लिया जाए? वो सब काम नहीं है दलाली वाला, ठीक है? मिले का हो, कहाँ मिलबो? ये ऊपर जवाब देना है, क्या हुआ है, क्या नहीं हुआ है। ये का रे, होटल वोटल कहूँ चाय पानी पियइबे, और का मिल लिया भाई? चाय पानी पियबो? तू जाओ बिगाड़ू यार, तू जाओ, हम जाब ना भाई। काहे तो हमें नहीं जाब। सत्यानाश करे बाझाओ भाई। सत्यानाश करे बाझाओ। ये भी नोट कर रहे हैं। खूब गुर्रा रहवा तक तू। चुप रहा। चलो, ये भी नोट हो गया। छपरा में रह रह जीवन कटा जात है। हाँ। अपने आदमी कॉलोनी देवावत है। हम जब गएन कहन कॉलोनी देवा दियो तो कहत है वोट नाहीं दियो हमें तू। अरे। देख रहा हूँ, खड़ंजा के नहीं काम हुआ है तो कॉलोनी कहाँ से दिलवाएगा ये? अपने गाँव में देवाई से चार छह लोग का। हाँ। और हमार गाँव पगली है भाई। वाला रहा, तोहरो पास होए वाला। पास होए वाला रहा। तीन चार बार ये आधार ले गवा। हाँ। कहिस के आधार के फोटो कॉपी दे दियो, दे दिहन। वो धै लिया था। अरे धरे रहन यार, कहूँ मूस उठाए लेगे तब का करी? मूस उठा लेगे, कई बार मूस उठा ले जा। चार चार चक्कर मूस उठा ले जाई। काहे नहीं उठा ले जाई जब धरे रहबो? देखो साहब, कुल नजर डालो तू उस पे देखो। नहीं, देख रहा हूँ, देख देखो। पूरा हुआ था खराब। अब अगर पानी बरस गया। साहेब, यका हम आरसीसी लगवइबे रहे हैं। अब सुनो, अब देखो, अब आरसीसी का बजट आया नहीं, आरसीसी कहाँ से लगेगा? तू 5 साल बीत गए, कब आरसीसी लगवाओ भैया? कौने जमाने में लगवाओ आरसीसी? अब चुप रहो। अगर पानी बरस दिया, गिर जाओ, टूट जाए, जुड़ता है। तो साहेब, अब खत्म, बस जाई घरे। खत्म ना, खत्म कहाँ? संसद भवन चल के देखा होगा। संसद भवन कहाँ बनत है? कहाँ ना बनत? अरे वो पंचायत भवन है, संसद भवन नहीं, पंचायत भवन है। भाई, हम नवा नवा भर्ती भवा है का ई? हाँ, अब बताओ, ये इनके चूतिया आए के पढ़े लिखे घूस दे के भई हुई अधिकारी। वैसे ना मतलब है, चाहे जैसे भई हुई गलती करत है ना। अरे बिल्कुल, बहुत सरासर गलती करत है, पूरा गलती करत है, पूरे ग्राम सभा कच्चा के हाकिम मान लो। पंचायत भवन बहुत बढ़िया लौकत है, बनवाना है, वका कुल न देखो, अब चलो, आओ चली घरे। ना, ना, चल के पंचायत भवन, पंचायत भवन बना है, वही गाँव में हमार घर है। हाँ, चल के दिखाई दी, जान परी की ढाड़ी घर होए बना है भैया। भाग, भाग सारे निकल से। कहाँ भागी? चलो दिखाओ उसको। जाओ घरे। बिलान दास औकात में रहो, अधिकारी, अधिकारी के सामने हाथ ना उठायो, नहीं बात बदल जाई। प्रधान थोड़ा संभल के रहो। बड़ा सरियारी खाए। ये जाना रहे, कोनो लायक नहीं है। देखो साहब पूरा। हाँ, हाँ, देख रहा हूँ। हाँ। सिर्फ आपन घर सोझवावत है बस, खाली आपन घर सोझवाई। देखे ना, देखे ना, कैसे पेंट वेंट करवाया आपने। हाँ। बहुत हरामी है। अरे, एक रोज छोटलो बच के नहीं मार बैठत हो। नहीं तो समझ दो चार मनई का मिलके चुप रहा, सार, चलो, दिखाई दी थे पंचायत में। पानी रहत है तो हाँ, काके पूछ लियो। कहाँ कितना खतरहिल प्रधान है। कहाँ पानी रहा? कहाँ नहीं पानी रहत है? हाँ? सब कहते हैं रे। अरे हम गवाही देवा जी भैया। झूठ ही बोले थे तो और सब बोली। तब वह का क्यों कहनु है बात? बिगड़ुआ है। हरामी है रे। अरे अधिकारी हो भाई, तनी भर हिसाब किताब से बात करो, दिमाग बहुत सनकत जात। मार जाइए, पर बिगाड़ो समझा लियो का यार। अब बिगाड़ो कुछ ना समझे। ना दिखाई, चुप रहो। साहब, हाँ। चलो दिखाई हो। चलो दिखाओ। हाँ, पंचायत भवन। तू कुल चीज चुप रे, चुप। दिखाओ, गरियाओ, फिर कुल दिखाई। मार जाइए भाई। वही छोटलो मारे कुतारो रहो, तब ना जानो रहा। अरे अब्बा, फालतू बात बोलबे तो। कहाँ है बताओ? इहे हुए पंचायत भवन। अरे ये? इहे। ये पंचायत भवन है? इहे बनवाई ना। यह तो हुए, वादे टैलिया वैलिया अंदर रखा है, ओका बनवाइब ना। और हमें कंडा भराए है। ये कंडा किसका है? हाँ? घारी बनाए हित रे कत? वो गौवा का क्यों रख दिया हो यार? अरे सुनबो यार साहब, यह दे शटर लगवा ली थी हिमा। ई लड़कों के मैंने दुकान करे बे रहा। क्या है ये सब? अरे भैया, बजटिया आए रहा, दूसरे काम में लगा देने, बाद में का बनवाई दे, पहले वो कमा जरूरी रहा। लेकिन तभी बताओ हमें प्रधान कि जब पंचायत भवन का सरकारी काम का पैसा आवे, तब तो ओका ब्याह शादी कर लेबो। कहाँ लगाए जो पैसवा? कहाँ ब्याह शादी करे? कहाँ लगाए पैसवा? अरे पैसा वो मछली पालन में है यार, पखरा में मछली, ये बिजनेस में अपने पैसा यूज करत है भाई। क्या ऐसा है? ऐसा कौनो बात नहीं, बन जाई बस, परसों आके तू देख तो लियो। कुछ लिखा हुआ भी नहीं है इसमें, क्या हुआ इसका? अरे, ई 4-5 साल होइ गए, इसे खड़ियाई दी, इसे खड़ा है। एक मनई ना है, कत्ता के ना आवत है, हिम गाँव गढ़ी कंडा धरत है, यहू कंडा बिलान दसो का आवत है, हिम धरत है लड़के वाले। ये ऐसा कौनो बात ना है। ऐसा कौनो बात नहीं। इसीलिए तो लेके आया नहीं यहाँ पे हम लोग पूरा बात, एक बात का जाने। क्यों रख दिया कंडा वाला है क्या? साहब। किसकी जिम्मेदारी है ये? हम यही कुल देखी कि और काम देखी नहीं तो साहब। किसकी जिम्मेदारी है ये? का भी देखिस, का देखिस, कुल के कुल गांड मारा है। साहब, एक बात सुन लो, जवन बात हम कहब, एक बात झूठ नहीं बोलब, सब ओरिजिनल बात बताई दिहन। अब आगे कार्रवाई तोहार करे काम है। सरकारी नल देखा तो वो भी खराब है, खड़ंजा देखा तो वो भी नहीं लगा हुआ है, पेपर में सब क्लियर दिख रहा है। ये सब साहब बस एक दो दिन में हो ही जात रहा। अरे ऐसे प्रधानिया बीत जाए, कुछ नहीं होई। पेपर में कंप्लीट दिखा रहा है। यहाँ जनता को तकलीफ हो रही है। तब कौन में ठिकाई? ठिकाएगा क्या? तुम्हारे नाम का जो होना है वो। अच्छा, ये बताओ साहब, ये तीन जचवा रहा कि और? हाँ, तीन ही जांच था, तीन ही था। बस खत्म है? हाँ। तो अब चलित है, हमारे लड़का फोन किया रहा, हाँ, ठीक है, कुछ काम में जाए है। हाँ सार, बर्बाद कर दियो तब तो जाबे करबो। बढ़िया है ना, बहुत बढ़िया भाई। और मारो दौड़ दौड़। चलो तब जाओ तू। तू जाओ। नमस्ते साहब। हाँ, नमस्कार, नमस्कार। मानंदर सर, हरामी। चलिए ठीक है, जो भी किया अच्छा किए। साहब, कुछ ठिकाई जुगाड़ है? क्या जुगाड़ है? अरे, कौनो जुगाड़ है? किस चीज का जुगाड़? जैसे का मांडुअल कौनो मेर करो, ई कौनो जतन लगाओ। इसकी क्या मांडोली होएगी? काहे नहीं हो सकता? क्यों, ऊपर जवाब नहीं देना है? हाँ। नहीं, हम कहे ना कि जैसे पैसा कौड़ी लेके कौनो मेर का होइ जात। नहीं, ऐसा कुछ नहीं है इसमें। करो, आखिर कौन फायदा होई? हमें बझाई देबो, तोहरे ऐसे आवे चला जाबो, तो ऐसे अच्छा है कि भाई कुछ मांडुअली कइ लियो ना, दइ दी, जौन कहा जौन। 20 लाख देबो? ना तो 20 लाख ज्यादा बताओ तो कुछ कम पाओ। ना तो चलो साहब, चलो। अरे रुकबा, वो काहे भागत है तरा? तो बताओ, बताओ। 10 लाख ले लियो। ना, ना, ये ना हुई। 10 लाख में नहीं होएगा। अरे मान जाओ साहेब, ना, का ये तरा भाई कमाई ना कुल गांड मारे हो, कैसे मान जाओ, बताओ। मान लियो, मान लियो, कौनो मेर का, कौनो चांस ठीक है। चल ठीक है, रहने दो, 10 लाख पे डन कर लेते हैं। मान गयो ना? तोहार वाली ना, हमार वाली 15 लाख। नहीं, 15 बहुत होइ जात है, ठीक है। जा, कुछ ना हुआ तो अरे रहाई दो, फिर नकचाना है, लड़ाई है, पैसा खर्च करे के पड़ी ना, कुछ समझा करो। का कहत हो तो? चलो 10 लाख ले लेते हैं, फिर परधानी में फिर मिलेंगे इससे। तब तुम्हें कहाँ मिली हम? कहाँ ना मिली, चलो वही लागे दियो। अब यही लागे 10 लाख रुपया कहाँ व्यवस्था हो पाए? जहाँ कहो, जहाँ एक मिल ली, कहो तो हुए आई तहसीलिए पा। तहसील पे नहीं आना, फोन करके आना, जहाँ हम बताएंगे वहीं पे आना। ठीक है, ठीक है। ठीक है? हाँ। ठीक है साहब, तो चलो ठीक है, हाँ? हाँ, चल रहे हैं। हाँ। ठीक। दे दिया भाई। भूलना नहीं। नाई भूला भैया। गाड़ मार ली साला। पता नहीं कौन सार गवाई इस काम का हो प्रधान, के सत्कारी अधिकारी आए रहे? अरे वो अधिकारी कल यहाँ आए रहे, पता नहीं कौन कौन मौजो के आरटीआई दाखिल कर दीस और एक ठो जौन बिगड़ुआ रहा, उके कुल दिखाई दीस भाई। तो बिगड़ुए तो बताइस है चौराहा। बिगड़ुए दिखाई थी। चौराहा में यहाँ गए है, बहसे है। एकदम करेक्ट बतावत हो। कसम खाई सकित है। तो उनके सार के अब जाए थे, मुँह में हम मूत मारे थे, सारे तरह मन बढ़ होई गए है कि हमरे सामने वो सार आरटीआई दाखिल करी। अब ही होटल में बैठा है, चले खोए तो चलो दिखाई दिए भी, तू है ना वो अम्मा राजनीति है, जो ना कहो प्रधनवा हारा है ना, वो चढ़ाई सोई सार। अब वो तो हमें नहीं पता है, लेकिन बिगड़ुए बताइस है, काहे कि गए है चौराहा पे, यहाँ ये समय बहुत खुश है, होटल में बैठा है। ठीक है, उनका जाई था गांड मारी था, वो सार अपने वही खेतों में लगा हुई है। हाँ, ठीक है। हेलो, अरे आए नाहीं पाए ना, वो थोड़े मामला होइ गया हमरे हियाँ, वो प्रधनवा से थोड़ा मचमच होइ गया रहा ना, तो वो एक ठो कार्रवाई कर देना वकील साहब, भैया बताई ना। हाँ, तो वहीं बाझा रहे ना, आए नाहीं पाए, सलट गए है ना, अब आए जाबे। कहाँ सार तू बतवात हो? ससुरारी बतवाई थे, तुझसे का मतलब है भाई? ये बताओ सार, मने तुही आरटीआई दाखिल करे रहे हो, पहले गयो बतायो कुल का, हमें का पता कि सार तुही गेम खेले हो। तो तू हमें चूतिया समझे रहे हो, जाहिल समझे रहे हो, हमें सलाह दिए वाले दुनिया में आदमी ना है भाई। अरे सार, तू हमसे पर्सनली मिल लेते हो, तब मिल लेते हो। तुझसे कहन वही दिन कि छबर में रही था, इतना तेज बयार चल था, कोनो माचिस लगा जाए, जर जाए तो कहाँ रहा? अरे तो बताओ तो तरह की आरटीआई कह दे तो हम बनवाए दीत ना। बनवाए जाते हो, वही दिन कहन मतलब तो गुर्राने हो कस के। गुर्राने सार गांड मार लियो। अब भैया ऐसे हुई, अगर हमार काम नाहीं सुनबो, यही काम करब। हमारी न जानो की पहुँच नाहीं है, हमार रिश्तेदार वकील है। तो हर सलिए ऐसे करबो? हर सलिए? हाँ। उपजे नाहीं दिया प्रधान, तो उपजे नाहीं दिया बाप। अरे हाँ। ये ना करो भैया, जो भले गरीब है ना। तो एक बात जाने रहो। का जाने रहे? अब हिसाब किताब से चलो, तहार अब जान लो, आइब द्वार खत्म हो चुका है। आइब द्वार खत्म हो गया है? तू एक झांट ना उखाड़ पाबो प्रधान, ना लड़ाई में जीतबो और ना परिवार में जीतबो। भले गरीब है तो रुपया तो तू रुपया झांट ना उखाड़ पाबो, एक बात जाने रहे हो। साले हरामी कुत्ता। हरामी साला बिना मार जब तू फूट जाए भुकुनवा। अरे जा वैसे यार। हट तेरे। डंड बहरी प्रधान। चौथ बैधा। ई जाना रहा मैं कि अकेला है बिगाड़ू। इनके हम मुहमा मुतवारी वकील साहब तो बताई दी कि धमकिया गए सार। हाँ भैया, वकील साहब, प्रधनवा रहा सार, मारे के उतारू रहा। अच्छा, अच्छा, तब वह तुसे जनाए दीत है, कौनो बात होई तो वह सार जिम्मेदार है, जाने रहे हो। नौवा बिलानदास है। हाँ, ठीक है, जाने रहो भैया। नहीं सारे, कौन पता हरामी आदमी रात बिरात मरवाए दे कोई से हो। हाँ, तो पेल दियो, पेल दियो। कौनो कार्रवाई कर दियो कि सार बात जाए, उपजाए ना, प्रधान प्रधान सब लड़े मिल जाए सारे का। ठीक है भैया, ठीक है, ठीक है, जाए निकल जाए, सो करे, रात रात हो जात है। ठीक भैया, ठीक, ठीक। हरामी साले।